याद रखे के चाही क्रिसमस डे मनावे के बजाय। कबो भी अपने मत भूलत जात सब, और जहाँ भी रहा स्वस्थ रहा, खुश रहा। बाकी हम पंजाबी पगड़ी बांधे के ट्राई करे, पर अच्छे से ना हो पाए, तो ओकरे खातिर माफ़ी चाहत ही, पर धीरे धीरे होए लागे। और एक जने लाइक के बटन, धन्यवाद यार। अगर चैनल के नया होवा तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करा और चैनल के अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर करा, ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़ें। ठीक है, बाकी सब बहुत बढ़िया। और आप कौने जगह से वीडियो के लाइव देखत रहा, कमेंट करके जरूर बतावा। बाकी सब कुशल मंगल होई, ठीक है। सपना यादव, धन्यवाद दीदी। तो अगर पॉसिबल हो पाए तो आप अपने व्हाट्सएप ग्रुप में या फिर व्हाट्सएप कॉन्टैक्ट में या फिर और कोनो जरिए ई चैनल के लिंक शेयर कर दे और ज़्यादा से ज़्यादा आदमी जुड़े। बाकी धन्यवाद आप सबके। बतावे चाहत है कि फाइनली कल रात में 100 सब्सक्राइबर कंप्लीट होइ गए बाटे। और एकरे खातिर आप सबके बहुत बहुत धन्यवाद। बाकी आपके अगर कुछ पूछे के होई तो जरूर पूछें बेझिझक। वैसे मुझे पता है भाई, मैं कहाँ से देख रही हूँ तुम्हारी वीडियो, तुम्हें पता है भाई? हाँ, हमें पता है आप कहाँ से देखत हो। आप छते पे होबो। बाकी धन्यवाद देखे खातिर, ठीक बा। तो और आज है 25 दिसंबर और ज़्यादातर आदमी हियाँ क्रिसमस डे मनावत हन, जबकि 21 दिसंबर से लेके 27 दिसंबर तक के समय शहीदी सप्ताह के रूप में मनावा जात है अपने इंडिया में, इंडियन कल्चर में, ठीक है। वैसे अबे कितना जने आए बाटा, एक बार कमेंट कर दे जा। कितना जने का हो, जितना जने आए बाटा कमेंट कर दे जा। और अगर आपके कुछ पूछे के होई तो पूछ सकत है। राजन निषाद, का हो राजन, और बतावा। केशव यादव, का हो केशव? तो राजन और केशव अगर चैनल पे नवा हो तो यार सब्सक्राइब कर दे और व्हाट्सएप ग्रुप में चैनल के शेयर कर दे जा, ताकि ज़्यादा से ज़्यादा आदमी जुड़े। ब्रजेश विश्वकर्मा, का हो ब्रजेश, और बतावा कैसे बाटा? केशव, तो केशव धन्यवाद यार, आज 100 सब्सक्राइबर कंप्लीट होइ गए बाटेन, आज ना कल रातिन में। तो आप सबके बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते रवि भाई, धन्यवाद भाई, नमस्ते। और बताओ कैसे बाटा आप सब? और अगर पॉसिबल हो पाए तो अपने व्हाट्सएप के ग्रुप में शेयर कर दीजिए, ताकि ज़्यादा से ज़्यादा आदमी जुड़े। अगर हमें कुछ बतावे का है, अगर आप सब कई दिन हो तो एक बार ओके कह दीजिए और हम बोली जौन हमें बोले बा। बाकी और बताओ जा आप सब, सब बढ़िया, कुशल मंगल? तो अभी तक जितना जने लाइक नाहीं करे बाटा यार, लाइक कइ दीजिए और शेयर कइ दीजिए, ठीक बा। चार जने देखत है और लाइक एक ठी है, तो प्लीज यार चारों जने लाइक कइ दीजिए, बाकी तीन जने। और बताओ जा आप सब कैसे बाटा और कहाँ बाटा? वैसे आप सब कुछ पूछे के हो तो बेझिझक पूछत जा और जरूर पूछत जा। और जितना जने होइ सके उतना जने साथे जुड़ा, का करे आप सबसे बहुत सारा बात करे के है। बोले तो दिन भर के थकान दूर करे के है। और धन्यवाद यार लाइक करे खातिर, और पॉसिबल होइ बात अपने व्हाट्सएप पे शेयर कर दीजिए ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़े। और हमें दिल दे खातिर बहुत बहुत धन्यवाद। तुम्हारी शादी कब होगी? भाई, हमार शादी के टाइम धीरे धीरे नज़दीक आवत है, तो बहुत जल्दी ये होए। तो बताओ भाई, सब कुछ बढ़िया है भाई? केशव, केशव यार धन्यवाद, ठीक बा। और प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करत जा, ज़्यादा से ज़्यादा आदमी जुड़त जा। का करे, हमें फिलहाल आप सबके सपोर्ट चाही ताकि हम एक एजुकेटेड कंटेंट बनाए सकी अवधी में यही प्लेटफॉर्म पे। और धन्यवाद। और कुछ आप सबके अगर पूछे के हो तो बेझिझक पूछ लेत जा। केशव अगर लाइक ना करे हो तो यार लाइक वगैरह कर देत जा और शेयर कर देत जा। भाई, ई केक कौने खुशी में? बर्गर है हमें लागता। लाइट चली गई बाटे और हमरे हाथे में बाटे टार्च बा, तो दिक्कत वाली बात नाहीं बा। वैसे आवाज वाज क्लियर आवता ना, वीडियो साफ जाता ना? दुई जने लाइक नाहीं करे बाटा, दुई जने लाइक कर दीजिए यार प्लीज़, और अपने व्हाट्सएप पे शेयर कर दीजिए अगर पॉसिबल हो पावे तो। और अगर सब्सक्राइब ना करे हो तो सब्सक्राइब कर दीजिए। और हियाँ फिलहाल आए बाटी आप सबसे बात करे खातिर। बाकी कितना कितना जने क्रिसमस डे मनावत है आज, एक जने लिख के भेज दा हमें क्रिसमस। रवि मौर्य, का हो रवि? और बताओ कैसे बाटा? भाई मैं लाइक करी हूँ, धन्यवाद। तो आप सबके एक बात बताई जात है, आज है 25 दिसंबर, बहुत जने आज मनावत हन क्रिसमस डे। पर आप सबके एक बात पता ना होए कि सन 1705 ईस्वी में, आज से लगभग 220 साल पहिले, औरंगजेब एक शासक रहन जे सिख धर्म के 10वें गुरु, गुरु गोविंद सिंह जी के दुई लड़िकन के, एक 7 साल के रहन और एक 9 साल के, दोनों जने के धर्म परिवर्तन न करे के कारण उनका ना ओसे जिंदा दफनाए दिन रहन दिवाली में। तो तब से 21 दिसंबर से लइके 27 दिसंबर तक के वक्त के शहीदी सप्ताह के रूप में मनावा जात है। हम कोनो भी त्योहार के, फेस्टिवल के विरोध नाहीं करत है, पर आप सबके बतावत है का करे, आप सब हमरे साथे जुड़े बाटा तो बताओ हमार फर्ज बनता है। बाकी त्योहार मनावे के चक्कर में अपने देश के इतिहास के मत भूलत जा आप सब। और यार धन्यवाद। और केहू से अगर केहू के कुछ पूछे के हो तो बेझिझक पूछ सकत हा। हियाँ आपके सवाल के जवाब दे खातिर बैठे बाटी। केशव, सपना, रवि, ब्रिजेश, आप सब में से केहू के कुछ पूछे के हो तो बेझिझक पूछ लेत जा। लाइक कर दिया हूँ भाई, धन्यवाद लाइक करे खातिर। अब शेयर कइ दे अपने व्हाट्सएप के ग्रुप में। हाँ, पर उ ग्रुप में हमरे चाचा उचा ना होई, ठीक बा? और अबे बताओ मत की है। तो और बतावा, आप सब कैसे बाटा? घरे सब कुशल मंगल? आप सब कुछ बोलत नाय बाटा, लाइट आई गई। तो फिलहाल 9 मिनट होइ गए बाटे और अबे तक जितना जने साथे जुड़ा हमरे, सब जने के बहुत बहुत धन्यवाद। और उम्मीद करते आप सब जहाँ भी होबा, स्वस्थ होबा, खुश होबा और चिल करत होबा। वैसे केहू के कोनो सवाल हमरे खातिर तो जरूर पूछा और हम जरूर ओकर सही सही जवाब दे के कोशिश करब। ठीक बा? हाँ, केशव यार, ग्रुप में शेयर कइ दिहे, धन्यवाद। और बताओ, तबीयत कैसे बाटी आप सबके? और तोहे से के एक बात बतावे चाहत है कि आपका फेवरेट गाना कौन सा है? हमें आप सब एक बात बतावा, आप सबके तीन को मिलो दिन के, तीन को मिलो दिन के। केशव, ये हम समझ नाहीं पावत ही काउ कहे चाहता है। तीन को मिलो दिन के। तो अगर पॉसिबल होइ पाए तो क्वेश्चन के थोड़ा और क्लैरिटी में पूछ ला यार, हम जरूर बताउब, ठीक बा? क्लैरिटी में जितना पूछबा। गलत हो गया, कोनो बात ना, एक काम और बढ़ गया। कौन से काम बढ़ गया आपके? हेलो, कौन से काम आपके बढ़ गए? बादामी रंग, हाँ, हमार चेहरा बादामी रंग है, ठीक है। वैसे आप तो अबे तक बताओ नाहीं कि कौन से एक काम बढ़ी है, और केशव तू कौन चीज गलत लिख दी है? अबे यार बोल दे, ठीक बा, बोल दा कौन चीज गलत हुई है। जल्दी बताओ रवि भाई, जल्दी काउ बताए, क्वेश्चन आप पूछे, हम जरूर बताउब। क्वेश्चन आप सब पूछे जा, आंसर हम जरूर देबे, जितना होइ पाए उतना सटीक आंसर देबे। और बार बार लाइट चली जाता है, तो पैसे कमाए के बाद सबसे पहले लाइट के जुगाड़ करब, ठीक बा? 24 घंटा इलेक्ट्रिसिटी पे। ऐसा निकोला टेस्ला। भाई जे लाइक नाहीं करे बाटा, लाइक कइ दे और चैनल के शेयर कइ दे अपने व्हाट्सएप ग्रुप में, ताकि ज़्यादा से ज़्यादा आदमी जुड़े और ज़्यादा से ज़्यादा जने तक हम अपन बात पहुँचाई पाए। बाकी धन्यवाद इतना प्यार और सपोर्ट खातिर, ऐसे बनाए रखत जा। पैसा हमने भी चाहिए, पैसा, पैसे हमें भी चाहिए भाई, जरूर पैसा ला यार, ठीक बा? पैसे सबके चाही यार, पर हमें सुकून चाही। अगर तोहरे पास मिलत होइ तो बताया, जै रुपये के मिले खरीद लेबै, ठीक बा? वैसे एक काम और बढ़ी गया, एक आप बताओ नाहीं कि कौन काम बढ़ी गया। तो आप सब अबे कहाँ बाटा? घरे बाटा कि रिश्तेदार में बाटा, रिश्तेदारी में, या फिर मार्केट में, या फिर मौजत है या हमरे के नहीं? यार, आप सब कुछ पूछत नाहीं बाटा, हम समझ नाहीं पावत है। कुछ पूछबा तबे तो हम कुछ बतउबे। तो प्लीज पूछत जा। वैसे अगर आप सब हमें इहो बताई सकत है कि हम डेली I live कि नाहीं। ब्रिजेश, अगर हमें देखत हो, सुनत हो तो कुछ पूछे के पूछ सकत है। रवि मौर्य हाय लिख के चला गया भाई, शायद उन्हें कोनो काम रहा होए। राजन, फिलहाल हमें एक जने देखत है तो बाय, हमें कुछ काम है भाई, जरूर। ऊपर है पढ़ो, ऊपर आप सिर्फ इतना लिखे है कि एक काम और बढ़ गया। भाई मैं लाइक करी हूँ। और बताओ भाई, सब बढ़िया है? तुम्हें पता है कहाँ से देख रही हूँ तुम्हारी वीडियो को? जी हाँ, हमें पता है, आप हमार वीडियो अपने फ़ोन से देखत हो और आपके फ़ोन में रिचार्ज है, फ़ोन आपके हाथ में है। और कुछ? वैसे यूट्यूब इंडिया से रिक्वेस्ट है कि भाई पूरा स्टेट लेवल पे एकर मतलब रिएक्शन पहुँचावा हमरे वीडियो के। शायद सब जने बिजी बाटेन, यही वजह से ज्यादा जने नाहीं हमें देखत हैं, पर कौनो दिक्कत वाली बात नाहीं है। जैसे भी चलत है सब बहुत ज्यादा ठीक है। और हमें लागत है इहो बरौनी थोड़ा जानता, इहो बरौनी के ढक देक चाही ऐसे। नाहीं भाई, ऐसने ठीक लागता। वैसे आजकल हम कुछ समझ नाहीं पावत है, तो आप सब अगर कुछ समझत हो तो हमें जरूर बतावत जा। वैसे और कुछ पूछे हो तो आप सब बेझिझक पूछा। बाकी अब हेलो, अगर केहू कुछ सुनत उनत होई त पूछत जा, काहे लाइट आइ गई बाटे। भाई, तुम्हारे लाइव के चक्कर में दूध गिर गया। अच्छा, लाइव के चक्कर में दूध गिर गया। एमन हमार कौनो गलती नाहीं बाटे, आपके दूध गिर पड़ो तो ठीक बा, ध्यान से काम करा। बाकी आपको कौनो क्वेश्चन हो तो जरूर पूछा। और अगर कुछ पूछे के होई तो पूछा यार, ठीक बा? हियाँ आप सबसे बात ही करे आए बाटी। और का बोली? बाकी आप सब कहाँ से देखत है वीडियो, कमेंट करके जरूर बतावा। और ज्यादा से ज्यादा सपोर्ट करा, का करे, हमें जरूरत है आप सबके। कुछ बोलत जा। वैसे लाइव देखे में मजा आवत है कि नाहीं आप सबके? ब्रिजेश, वैसे यार आप सब कुछ क्वेश्चन नाहीं करत है, हम कुछ समझ नाहीं पावत है। क्वेश्चन यार करा, ठीक बा? और तुम पूरा मैसेज पढ़ो। मैंने पूरा मैसेज पढ़ लिया। आपने लिखा है कि तुम्हारे चक्कर में दूध गिर गया है। साकेत पांडे, का हो? सब बढ़िया है हो, आपन बतावा। वैसे साकेत यार, ये यूट्यूब चैनल है, सब्सक्राइब करा और यार अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कर दे और प्लीज सपोर्ट करा, ठीक बा? हमें तोहरे सबके सपोर्ट के बहुत जरूरत है। तो और बताओ, तबीयत वबीयत कैसे बा? और आप सबके अगर कुछ पूछे के होई तो बेझिझक पूछे। और अगर वीडियो में हमरे कुछ इम्प्रूव करे के होई, ओका आप सब बताओ जा। और कौने टाइप के कंटेंट बनाई, इहो सब बताओ जा। ब्लॉग में कौने टाइप के ब्लॉग बनाई, ठीक है? भाई मैं पूछूं? जरूर पूछा आप। और ओकरे बाद साकेत यार एक लाइक कइ द्या और यार चैनल सब्सक्राइब कइ द्या अगर अभी तक ना करे हो तो, और अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कइ द्या, ठीक है? और धन्यवाद यार इतना सपोर्ट खातिर। गलती तुम्हारी है भाई। अच्छा, गलती तुम्हारी है, मतलब हमार गलती नाहीं, एमन हमार कौनो गलती नाहीं बाटे। बाकी और बताओ जा आप सब, घरे सब कुशल मंगल, सब बढ़िया? तुम्हारा दिन कैसा था आज? हमार दिन आज बहुत बढ़िया रहन। आज स्कूल में छुट्टी रही, तो यही वजह से घरे रहे तो बहुत मजा आई। आपका फेवरेट सॉन्ग? सॉन्ग अपन फेवरेट। वैसे आपके फेवरेट सॉन्ग का है, आप सब हमें बताओ जब प्लीज। कि ये तो पढ़ो पहले। अब कैसे बोलूँ भाई? तो आप अपन फेवरेट सॉन्ग हमें बताई सकत ह, ठीक बा, ताकि हम ओका सुन ली। और फिलहाल हमें एक जने देखत है, आपके बहुत बहुत धन्यवाद हमें देखे खातिर। वैसे एक मैसेज कइ दे ताकि हम जान जाए कि आप ही देखत है। काहे दिमागे में दुइ तीन नाम चलत है। और वैसे दाढ़ी अब अच्छी आवत है। यार, आप सब कुछ पूछत नाहीं बाटा, हम समझ नाहीं पावत ही। कुछ पूछे कोई पूछे यार, प्लीज, ठीक बा? और अगर हमरे कॉलेज से केहू हमें देखत हो तो भाई, कल कॉलेज जरूर आवत जा, आप सबसे बात करे के है, जरूरी बात करे के है, तोहईं से तो पता ही है, ठीक बा? बाकी आप सबके दिन कैसे बीत आज, हमको बतावत जा। हेलो भाई, का हो अविनाश, कैसे बाटा? हम बहुत बढ़िया बाटी, आप आपन बताओ कैसे बाटा? और एक लाइक कइ दे यार, और अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कइ दे, ठीक बा? बस इतना से हेल्प करत जा, बाकी सब ठीक है भाई। ठीक है भाई, व्हाट्सएप में अपने शेयर कइ दे लिंक के, और ओकरे बाद आपन फेवरेट गाना बताई दे, ताकि हमें पता चले आपके फेवरेट सॉन्ग कौन सा है। बाकी आप सबके अगर कुछ पूछे के होई तो बेझिझक पूछत जा, ठीक बा? बस ये हमार ब्रिजेश दोस्त नाय देखाते हैं, अमरजीत दोस्त नाय देखाते हैं, निखिल दोस्त नाय देखाते हैं, बाकी सब बाटा। तो यार, अच्छा ये बताओ, क्रिस वाला गाना सुना है? हाँ भाई, क्रिस वाला गाना सुने बाटी, दिल ना दिया, दिल ना लिया, इतने याद बा, ठीक बा? वैसे लड़की अच्छा है, पर सब जने मजबूरी पे ओकर बहुत फायदा उठावत हैं अबे तक। का करी, ओकर इतना समझ नाहीं बाटे ऑनलाइन प्लेटफॉर्म के बारे में, ठीक बा? बाकी अविनाश यार, शेयर कर दे चैनल के और सब्सक्राइब करत जा, ठीक बा? बाकी कुछ क्वेश्चन यार पूछत जा, क्वेश्चन जितना हो पाए उतना क्वेश्चन पूछत जा हमसे। फिलहाल का करे ही हम आप सबसे बातें करे आई थी। और सदाबहार गाने, अच्छा, आपके सदाबहार गाना पसंद आए, बहुत अच्छी बात आए। सदाबहार गाना एकदम रियल होते, ये बात माने के पड़े। बहुत अच्छा लगता है सदाबहार गाने, बहुत अच्छा लगता है वो। हमहू के सदाबहार में कुछ गाना बहुत अच्छा लागत है। पर उ आप सबके अच्छा ना लागे, बात यह है। तो अविनाश, तहार फेवरेट सॉन्ग का हुआ है? अगर देखत है, सुनत है तो प्लीज बतावा, ठीक बा? बाकी हमार इच्छा है, हम एकर लिंक अपने सर्वेश दोस्त के पास भेज दी और अनुज के पास भेज दी। तो यार, कुछ पूछत जाबा आप सब। अविनाश, अगर हमें देखत हो तो कुछ पूछ सकत था। अविनाश, सपना, राजन, ब्रजेश, केहू देखत ताकत बाटे, आवाज क्लियर जात बाटे या फिर क्या हो रहा है भाई? दीदी, शाम होता है, रात होई वाली है और खाना हमरे खिए बन गया बाटे, तो हमहू खाना खाई जाए वाला ही कुछ ही टाइम में, ठीक है। बाकी आप खिए खाना बना कि नाय, संझा या फिर रात भई कि नाय? बाकी हमें शिव जी के साधना करे का है, काकरे हमें शिव जी के साधना बहुत अच्छा लागत हो। और बताओ भाई, और सब बहुत बढ़िया बाटे। सोचत ही कल से साधना करे शुरू कर दी, ठीक बा? साधना बोले तो मेडिटेशन, योगा और ओकरे बाद प्राणायाम। साधना बोले तो अपने काम पे फोकस। मुझे अभी खाना भी बनाना है। अच्छा, आपके अभी खानो बनावे का है, तो बनावा, हम कहाँ मना करे बाटी। खाना बनावा, खा और अपने दोस्तन के पास हमार चैनल के लिंक भेज दा, सब्सक्राइब करावत जा और सपोर्ट करत जा, ठीक बा? ई बात एकदम फील करके बोलत है कि हमें आप सबके सपोर्ट के जरूरत है, ठीक बा? मुझे भी सिखा दो भाई। आपके काउ सीखे का है? आपके जौन सीखे का है, आप ओकर सीख सकत हो। और अगर आपके लागे केहू सिखावे वाला नाई बा, तो एक जने रहेन एकलव्य, उनकर कहानी जाके पढ़ लो, ठीक बा? बाकी अविनाश, और कोनो क्वेश्चन तोरे मने में चलत होई तो पूछा यार, ठीक बा? क्या हो रहा है भाई? भाई, शाम होइ गई बाटी, रात होइ वाली बा, घरे खाना बन गया बाटी और ठंडी में कोहरा पड़ता है और हम सिख समाज के सम्मान दे खातिर यही तरीके से मफलर बान्हे बाटी, जौन कि हम इस तरीके से नाई बान्हित, हम हमेशा एक टोपी लगाई थी पर बान्हे बाटी। ठीक बा? और देश के भविष्य आप सबके हाथे में है, तो जितना हो सके उतना अच्छे इंसान के सपोर्ट करत जा। ठीक बा? छपरी आदमी के जैसे आप सब सपोर्ट करत ह, वैसे टैलेंटेड बंदा के सपोर्ट करा, ताकि वो वर्ल्ड वाइड अपने टैलेंट के ले जाए पावे और इंडिया के रिप्रेजेंट कर पावे। भाई, मैं तो तुम्हें सपोर्ट करती हूँ। धन्यवाद हमें इतना लायक समझे खातिर, ठीक बा? धन्यवाद हमें सपोर्ट करे खातिर। जैसे आप आज हमरे साथे खड़ी हो दीदी, कबहूँ लायक हो जाब तो बिना कहे आपके पास रहब। कहाँ हो भाई तुम? भाई, फिलहाल बाटी घरे, घर बनवाए बाटन पापा, बाबा, चाचा, तीन जने, ठीक बा? काम के नाम पे हम कबहू काल ईंटा दे दिन रहे, और जौन कपड़ा पहने बाटी पापा दिलाए बाटेन, जौन मफलर है इहो पापा दिलाए बाटेन, और जहाँ बैठे बाटी उहो पापा दिलाए बाटेन, जौन लाइट लाग बा उहो सब पापा दिलाए बाटेन। और मुझसे जो होगा वो करूँगी तुम्हारे लिए। धन्यवाद हमें इतना लायक समझे खातिर, ठीक बा? का करे, का करे, का बताई, अब रहे दे, छोड़ा। आप सब बताओ जा, आप सबके कुछ पूछे के होई ओका पूछे जा, because I cannot explain my emotion in the word. ओ सॉरी सॉरी, अवधी में हम लाइव करत है, सॉरी। वैसे आप सबके एक बात पता है, हम पहला बंदा है जौन अवधी में लाइव वीडियो चैट करत है आप सबसे, ठीक है। बाकी एक जने नया आए बाटा यार, प्लीज लाइक करा और अपने व्हाट्सएप ग्रुप में चैनल के शेयर करा और सपोर्ट करा। भाई, मैं तो तुम्हें सपोर्ट करता हूँ भाई। भाई, धन्यवाद अविनाश, हमें यही लायक समझे खातिर। और अपने व्हाट्सएप ग्रुप में बिना कहे शेयर कइ दे ई लाइव लिंक के, ताकि ज़्यादा से ज़्यादा आदमी जुड़ें और उसे बताए पावें कि हम कौने टाइप के कंटेंट अपलोड करी यूट्यूब पे। बाकी यूट्यूब पे आज हम कई वीडियो अपलोड करी, का केहू बताई सकत है? गिनती आप सबके लिखे के बस, सिर्फ बतावा। आज हम यूट्यूब पे कई वीडियो अपलोड करे। गाना गाओ भाई। भाई, गाना नाई गाइ सकित शाम के, ठीक बा। बरामदा में सब जने पढ़त हैं और हम घर में आइके लाइव करत है। वैसे आजकल यूट्यूब पे हमार 4-5 घंटा दिन के चला जाता है। तुम बताओ, मेरा सब कुछ बहुत बढ़िया बाटे। बोले तो हमार सब कुछ बहुत बढ़िया बाटे। आप आपन बतावा, कुछ पूछे के होए हमसे, ओका सब पूछा उछा। और हाँ, रामगंज में एक प्राइवेट आईटीआई कॉलेज है और ओकरे बगल ओथा मौर्य परिवार के कुछ जने बाटेन, पाल परिवार के कुछ जने, ओसे सब्जी बहुत अच्छी अच्छी उगावत हैं। तो अगर आप सबके लेव होई ताजी सब्जी वगैरह, तो आप सब हुआं जा, घरे के सामान आँखी के सामने उसे निकाल के दे दिहीं आप सबके, जौन की बहुत बेहतर रहे। ठीक बा। वैसे आप सबके कभू गोड़ मुचकी उचकी तो हमें बताया, उसके आगे कुछ भी मत बोलो भाई। अच्छा, हाँ, तो ओकरे आगे हम नाई जात है, ओकरे पीछे रह के बतावत है। आप सबके कभू गोड़ ओड़ मुचकी उचकी, दवाई लेके होई तो बताया करे, एक बहुत अच्छी जगह है, बहुत अच्छी जगह है, ठीक बा। हुआं आप चला जाबा, हुआं जाए मात्र से आप ठीक होइ जाबा। बाकी आप सबके और कुछ पूछे के होई तो बेझिझक पूछा। वैसे आप सब कहाँ बाटा यही टाइम पे? घरे बाटा, मार्केट में या फिर बाजारे में, या फिर अपने रूमे में बैठे बाटा पढ़े खातिर, या फिर वीडियो चैट पे बात करे खातिर? वैसे हमें लागत है हमार एक आँख छोटा है और एक आँख बड़ी है। ये बारे में आप सबके का विचार बाटे? यार, आप सब क्वेश्चन नाई करत है, अब लाइव मतलब इच्छा नाई होत बा। पहले रहन आप सब मतलब क्वेश्चन करत रहा, अब तो हमें कहे के पड़त है क्वेश्चन खातिर। हेलो, केहू सुनत उनत बा? हर बारी रौने लारे, मैंने पूछ दे अने घर वाड़े। वे मैं रानी बनना तेरी, एमे पाई ना नवे पवारे। तो फिलहाल प्रदीप यादव, नमस्ते और धन्यवाद हमें देखे ताके खातिर। वैसे आप ठीक बाटा? वैसे वीडियो कॉल वाली फीलिंग आवत है कि नहीं आप सबके? और धन्यवाद हमें देखे खातिर। आप सबके अगर कुछ पूछे के होई तो पूछ सकत हा और अपने व्हाट्सएप ग्रुप में हमरे चैनल के लिंक शेयर कर सकत हा, ताकि हमें ज़्यादा से ज़्यादा आदमी के सपोर्ट मिले और हम कुछ, बहुत कुछ कह पाए। और आप सबसे हम एक बात कही चाहत है, कभो भी लाइफ में बहुत घटिया सिचुएशन बनई और वही टाइम पे आप कुछ कई पावत है तो जरूर करा, चुप रहे से कोनो काम नाई बनत। ठीक है, आप ठीक हैं? अविनाश भाई, हमें आप मत कहा, ठीक बा? हमें आप कहबा ना, हमें शर्म आ जाए। तो यही वजह से हमें रवि बोल दा, बहुत अच्छा लग जाए। या फिर जौन तोहें बोलावे के मन करे, ओका बोलाइ ले। वैसे हम बहुत ठीक बाटी, आप सबके आशीर्वाद है। धन्यवाद हमें आशीर्वाद दे खातिर। तो आप सबके हमरे बारे में कुछ पूछे के होई, कुछ जाने के होई, तो बेझिझक पूछ सकत हा। और हमें देखे खातिर धन्यवाद आप सबके। वैसे लाइव बनावे के चक्कर में हमें एक ठी टॉर्च लेके बैठे के पड़त है, ताकि लाइट जाए तो ओका जलाए ली। ठीक है, हमरे से कहती लाइट अच्छे से ना आवता। और यार, एक जने लाइक कइ दे, ठीक बा? आप नया आए बाटा, प्लीज यार, और अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कइ दे हमें। और अगर आप सब हमें अच्छे से सपोर्ट करत जाबा तो हम बहुत आगे जा सकत ही आप सबके वजह से। वैसे आप सब वैसे हमें नींद आवता, ठीक बा? बस घरे से एक दाईं खाना खाए खातिर बुलावा आ जाए, हम तुरंत निकल ली। सच में हमें बहुत ज्यादा नींद आवता। अविनाश भाई, हम ठीक बाटी, आप आपन बतावा। ठीक है, तो भाई जे लाइक ना करे हो, प्लीज लाइक कइ दे और ओकरे बाद अपने व्हाट्सएप ग्रुप में शेयर कइ दे हमें और सब्सक्राइब कइ दे जा। रवि भाई, तुमको नहीं कह रहा हूँ। अविनाश, तो के का कहा था? अच्छा, ठीक है, समझिए के का कहा था। बाकी आप सब कहाँ से देखत है, अपने गाँव के नाम अगर पॉसिबल हो पावे तो बताई दे जा, ताकि कबो वहीं साइड I तो आप सबसे जरूर मिली। वैसे नींदी के कारण आँखी में आंसू आई है, सॉरी। तो और बतावत जा आप सब, आप सब ठीक बाटे? सच में यार, बहुत तगड़ा नींद आवता। वैसे आप सब दोपहरे सो रहा कि नहीं? सॉरी भाई, सॉरी। अविनाश, कुछ पूछे कोई पूछ ला यार, प्लीज यार, भाई यार, और कैसे बोली यार? वैसे कल के लाइव में चाय मुझे भी चाहिए। सॉरी यार अविनाश, हम चाय नाहीं पीत और तू जैसी कहा था वो हमें पता है। और उन्हें चाय इतना पसंद है कि वो अपन हिस्सा तोहईं न देइहें, तो यही वजह से मांगे में कुछ ना होए, ठीक बा? वैसे आप सब अपने गांव के नाम बताई सकत है कि नाहीं? जैसे हमरे गांव के नाम है अमहा, और हमरे गांव के नाम बहुत कम गांव वाले जानत हैं। बाकी हमरे गांव के बगली जौन गांव है, ओका बहुत जने जानत हैं। तो हमें ज़्यादातर बगली गांव के नाम बतावे के पड़थे अपन। रवि भी भाई चाय ले लो। भाई पूछे खातिर धन्यवाद, पर हम चाय नाहीं पी, चाय के बदले पानी पियत ही, माठा पियत ही, और का पियत ही, काढ़ा ओढ़ा पियत ही, लस्सी उस्सी पियत ही, और मतलब और कुछ पी लेइत ही। बाकी चाय जबरदस्ती हमें पिए के पड़त है अगर कतौ जाइत ही तो। बाकी कभो कभो हम चाय अपने इच्छा से पियत ही, जैसे कभो खाना ना रहे हमरे लगे तो का करी, चाय भूख मार देत है, तो दुई कप पी लेइत ही, एक टाइम के खाना पच जात है वही टाइम पे। तुमको नींद लगा है भाई? हाँ यार, पता नहीं का करी नींद लाग बाटी, जबकि हम दोपहरे सोए रहे 2 बजे से लेके 3:30 बजे तक, और कामो करे बढ़िया से, खायो रहे बढ़िया से, सोवा रहे, तबो नींद लागत आए। और नींद लागे के मतलब है भूखो हमरे लागत होए, पर कंफर्म नाहीं बताई सके, पर भूख लागत होए। ढेकारो आई गया वहीं के, हिचकी आई गई। और फिलहाल अभी हमें देखत हैं अभी यार हिचकी आवता। फिलहाल हमें अविनाश देखत हैं और अविनाश तहार यार बहुत बहुत धन्यवाद। अविनाश यार कुछ पूछबा? यार कुछ पूछत नाहीं बाटा तू। दीदी कुछ नहीं बोल रही हैं भाई, दीदी खाना बनावे चली गई हुई हैं, हमेशा बोलती रही हैं, कभू शांत रही हैं ना खाना पीना बनावत टाइम। वैसे पीना नाहीं बनावे के पड़त, खाना बनावे के पड़त है। वैसे अविनाश दाढ़ी ओढ़ी सेट कराए लेके चाही ना, तोहई यही बारे में का लागत है? तो फाइनली लाइव हमें चलत 43 मिनट होइ गए बाटे, बाकी हम 5 मिनट बोले तो 7 मिनट। जाओ एक गिलास पानी पी लो भाई। भाई पानी पिए जाबे तो घरे जाए के पड़े और घरे जाए खातिर फोन साथे ले जाए के पड़े और साथे फोन नाहीं ले जाए सकी। और कोशिश करब अब डेली डेली लाइव ना आई, हफ्ता में 2 से 3 दिन लाइव आई, ठीक बा। बाकी वीडियो अपलोड करी टाइमिंग टाइमिंग पे, और अब वीडियो बनावे में आप सब हमार साथ देत जा। और कल एक वीडियो अपलोड है यूट्यूब पे, जेकर नाम है बैक बेंचर्स ग्रुप, और ओमें आप सबके बताउब कि एक बैक बेंचर काउ काउ करत हैं, ठीक है। और आप सब वही वीडियो के जितना हो सके उतना प्यार दा, सपोर्ट दा, शेयर करा। का करे, हमें आप सबके सपोर्ट की जरूरत है। बाकी जितने जने देखत है, लाइक वगैरह ना करे हो तो लाइक कर देत जा और शेयर कर देत जा अपने व्हाट्सएप पे, ताकि आपके वजह से हमार भला हो जाए। और हमार भला मतलब हमरे फैमिली के और पूरा गांव वाले के भला। वैसे हम कुछ ज्यादा बकैती करत हई। अविनाश यार, हमें तो बताया ना, दाढ़ी ओढ़ी बनवाए लेके चाही कि नहीं? वैसे अब ज्यादा ना आए बाटे। पर अगर तहार मन होए तो बताई दे। दाढ़ी, हाँ भाई, दाढ़ी, दाढ़ी बोले ती ही ठीक बा। बाकी हमार लेट जाए के मन करता। वैसे तो ऐसे एक बात बताई, अगर यही लाइव पे कोनो लड़की होती ना, भर भर के बिना कहे कमेंट आ जाते और शेयर हो जाते ओकर चैनल और सब्सक्राइब हो जाते। पर ई चीज आप सब अपने भाई के साथे नाहीं करत है यार, थोड़ से बुरा लागत है ई बात। लड़कियन के सपोर्ट खातिर पूरा समाज खड़ा बाटे और लड़कियन खातिर no one here for her, for his, sorry. वैसे अविनाश, तुहिन यार हमें शुरू से लेकर अंत तक देखा था, तार बहुत बहुत धन्यवाद। अगर तोरे पास टाइम होए तो टाइम से खाना खाई लिहे और टाइम से देखा, अब हम तोरे आँखी में देखत हई, ठीक बा? टाइम से खाना खाई लिहे, टाइम से सोई जाए और टाइम से पढ़े खातिर उठ जाया, टाइम से कॉलेज आया, मन करे तो, नाहीं त मत आया। और अब हमें केउ नाहीं देखत है, फिलहाल दुई जने देखत हैं, तो दोनों जने लाइक कर दीजिए और हमारे चैनल के शेयर कर दीजिए अपने व्हाट्सएप पे, ताकि ज़्यादा से ज़्यादा आदमी जुड़े और सब बढ़िया होई। भाई जी दीदी बोले, अरे मैं हूँ भाई, हमें पता है। निखिल, निखिल भाई धन्यवाद। सर जी धन्यवाद। अरे आप तो मालिक है यार, मालिक, ठीक है। तो मालिक जी नमस्ते। और बताओ मालिक जी, आपके दिन आज कैसे बीत? और हमसे कुछ पूछे के होई तो आप सब बेझिझक पूछ सकत है। का करे हियाँ हम आप सबसे बात करे खातिर आए बाटी। और आप सब क्रिसमस डे मनावे के चक्कर में शहीदी सप्ताह के मत भूलत जा, जौन कि 21 दिसंबर से लेके 27 दिसंबर तक रहत है, ठीक है। अपने लड़कन बच्चे के ई सब बतावत जा शहीदी सप्ताह के बारे में। और अगर आपो सबके ना पता हो तो आप सब हमसे पूछ सकते। अपना बताओ कैसे हो भाई? हम बहुत बढ़िया बाटी। क्या किसका निखिल भाई? मतलब हम समझ, अच्छा निखिल, निखिल हमार दोस्त है ना, हमरे साथे आईटीआई में पढ़त है, ठीक है। पर दोस्ती वाला एको काम नाहीं कर देन। दी को बोल रहा हूँ। अच्छा, तो भाई ठीक है, दीदिन के बोलला। रवि भाई चाय पीने आओ कभी। जी दीदी, जौने दिन खाना खाए के मन न रहे, वही दिन चाय पिए जरूर आउबे। ठीक है, का करी वही दिन हम चाय पी थी और भूख मरी जाती। वैसे हंसे खातिर धन्यवाद और अपने जिंदगी में ऐसे हमेशा हंसत रहा। हम दोनों कभी आऊँगा, हम दोनों। ठीक है भाई, आप और अविनाश जरूर जाया दीदी खी चाय पिए। क्या बोल रहे हो निखिल? निखिल ही बोलत हन कि हम दोनों जने कबहू चाय पिए अउबे, निखिल और अविनाश। कब हो रवि चली? भाई तू कहली लिखे बाटा, चली की स्पेलिंग है CHALI, ठीक बा? तो निखिल भाई तोसी हम पढ़े खातिर कुछ मांगे रहे, ओका नाई भेजा। और आज के बाद तोसी हम कबहू ना कहबे कि हमें लिख के दे दे, बल्कि आज रात के 12 बजे तक जाके हम खुदे कंप्लीट कर लेब। और हमें यही लायक समझा, बहुत बहुत धन्यवाद। हमें आपसे ऐसी ज़्यादा उम्मीद ना रही, ठीक है। आप हमसे नहीं पूछ रहे हैं दीदी, यार ऐसी बात नहीं है भाई। धन्यवाद ये सब बतावे खातिर। हम बताए कुछ का हो सकत है, तो आप सबके कुछ पूछे के होए तो हमसे पूछ ला, का करे हमें सब कुछ पता है, ठीक है। तो और बताओ जा, सबके घरे सब कुछ कुशल मंगल, सब कुछ बढ़िया है? और पॉसिबल होइ पाए तो यार चैनल के शेयर करत जा अपने व्हाट्सएप पे, अपने टेलीग्राम पे। पर काम बहुत था, कॉलेज आओगे ना? भाई, कॉलेज हमें आवे के पड़त है, कॉलेज आइत नाई, पर अब से अउबे काम से, और काम बिना कंप्लीट भए कॉलेज से हम ना निकलब, ठीक बा? और ई काम हमार चले लगभग कुछ टाइम तक, पर टेंशन मतलब सीरियस होई के कुछ करे के नाई बा। आओगे या नहीं? तोहई अगर एक शब्द में बताई तो हाँ, ठीक बा, कॉलेज अउबे। तहर मन होए आया, मन होए मत आया। और सॉरी यार, हम थोड़े से बड़ा आदमी बन जाई थी ना कभो कभो, पर हम अभी छोट के बच्चे ही, देख अबे दाढ़ी सही से ना आई बे। रवि, तुम्हारे जीजू मिठाई खाने के लिए बुला रहे हैं। जी दीदी, मिठाई खावे ना दाँत सड़ी जाए, तो अगर मिठाई के बदले कुछ तीखा उखा बने तो बुलावा जरूर। बाकी काजू कतली कभू कभू खाई थी, और जौने दिन खाबे वही दिन जरूर अउबे। ठीक है। और धन्यवाद हमें बुलावे खातिर। हम टाइम निकाल के अउबे और जरूर अउबे। जीजू से कह दो हम रवि आएंगे। अच्छा जी दीदी, जीजू से बताई दिहे कि एक जने अविनाश बरनवाल हैं, हमरे साथे पढ़त हैं, उनहु अइहैं। ठीक है। तो और बतावा निखिल, तहार दिन कैसे बीत और काउ करत अहा? बाकी हमें लाइव आए हुए 52 मिनट होइ गए बाटे और आज हाईएस्ट जौन हमें देखे वाले रहन, पाँच जने भए रहन। कल भए रहन, पता है कितने जने? 130। तो बोले तो ओकर 5 परसेंट आज नाई भएन। तुम्हारे जीजू मिठाई बनाते हैं, समोसे नहीं। इहो बात सही है, पर अगर जीजा चाहिए तो समोसा आपके खातिर घरे बनाए देही। कारीगर जौन होते ना, उनका कोनो चीज सीखे में टाइम नहीं लागत, पहली चीज। निखिल भाई का पेपर है भाई। भाई पेपर है, पेपर दें, पढ़ें लिखें और तरक्की करें, और तुहूँ तरक्की करा और हमेशा तरक्की करत रहा। फैमिली के टाइम दा और उसी फैमिली के टाइम दे से बचे तो यार दोस्त के टाइम दा, और ना बचे तो अपने काम पे ध्यान दा। बाकी बस अब अम्मी हमें खाना खाए खातिर बुलाए ले। हमार सोवे के मन करत है। पर हमें बैठ के लाइव करे के पड़े, ठीक बा? हम आलसी नाहीं बन सके। ठीक है अविनाश, तो ठीक है अविनाश भाई, आमंत्रण तोहे मिल गया बाटे, टाइम निकाल के चला जाया, चाय वगैरह पिए बढ़िया से। सो जाओ भाई, कोई दिक्कत नहीं भाई, तुम्हारे गाजर का हलवा नहीं खिला पाए। जी धन्यवाद हमें बतावे खातिर, आप गाजर के हलवा नाहीं खिलाए पाओ। और यही बात पे हम कल गाजर के हलवा खाबे, ठीक है? हमें रोज रोज ललचाए के नाहीं बाटे। लड़कियन के ललचवावे के नाहीं चाही, कुछ उनका से खाए के मन करे, दे दे के चाही या फिर देवाए दे के चाही, बार बार एक ही चीज। उसके लिए सॉरी। नहीं, सॉरी मत बोला, मजा ला, थोड़ा इमोजी उमोजी भेज दो, दो चार ठी हंसई वाला, ताकि हम और ज़्यादा खुश हो जाई। और आपके धन्यवाद। कोई बात नहीं दीदी, हम आपको खिला देंगे गाजर का हलवा। जी अविनाश, आप जरूर दीदी के खिलावा गजरे के हलवा, और तुहू खा, पेट भर के खा जा, ठीक बा? पर जितना ध्यान खाना पीना पे देता गया, उतने ध्यान अपने एक बेटर फ्यूचर पे देत जा, आवे वाले टाइम पे देत जा, मार्केट पे देत जा और अपने ऊपर ध्यान देत जा। पर मैं अपने हाथ से बना के भेजूंगी। जी, हमें यही लायक समझे खातिर धन्यवाद। ठीक है, बाकी आज लाइव आए, ज्यादा मतलब नाय निकला, पर कुछ मतलब जरूर निकला बाटे। तो ई अंतिम पड़ाव है, आप सबके कुछ पूछे के होई तो हमसे पूछ ले जा, प्लीज। और तोहई से हम एक बात बताई, एक दिन जौने दिन हम लाइव होबे ना एक टाइम पे, हमें ऊ आदमी देखे। भाई, पर तुमसे बात करके अच्छा लगा। जी धन्यवाद, हमें यही लायक समझे खातिर। तो हाँ, एक टाइम पे हम लाइव होबे और वही टाइम पे हमें देखे वाले लाखों करोड़ों में रहिहैं। गाजर का हलवा हाथ से बनाकर मत भेजना, नहीं तो हाथ काट लेंगे रवि भाई। भाई, हम खाना खाए के बाद आपन अंगुली जरूर साफ करत ही, पर केहू हाथ काटी तो नाहीं ठीक बा। हाँ, दुई चार तारीफ के शब्द जरूर कहि देई थी। वैसे अविनाश, सपना दीदी और बाकी जितना जने देखा, सब जने के धन्यवाद। हाँ, हाँ, अच्छा लगेगा जब भाई से बात करेंगे, अच्छा नहीं लगेगा। पर क्यों मेरा हाथ काटेंगे रवि? जी हाँ, अविनाश, इहो बताई दा, काकरे हाथवा काटब। वैसे आप सब हर कुचीतर इंसान से दूर रहवा करा, ठीक बा? बहुत खतरनाक होत हैं। पर एक बात बतावत है आप सबके, हर इंसान के अंदर जौन कुचीतरपन होत है ने, रहबे ही करत है, चाहे थोड़ से रहे, चाहे ज्यादा रहे, पर रहे जरूर। इसलिए कह रहे थे, अपना उंगली चाट कर जाते हैं। नाही, असल में हम फोन पे ज्यादा कुछ नाही बोली था अविनाश, पर पीआरटी वाली बात भूल गए ना। चला, अब की बार कॉलेज आवत तोहई हम सरू जी से अच्छा अच्छा बात सुनवाई देबे, पीआरटी अंकल से अच्छी अच्छी बात सुनवाई देबे। और जौन एक अंकल आवत हैं साफ सफाई वाले, उनहू से तोहका बहुत अच्छी अच्छी बात सुनवाई देबे, ठीक बा अविनाश? और तू झल्ली आए के रह जाबा, ठीक बा? और तू यासिर के फोन करबा, तो ओनहू झल्ली आए देही तोहें, और तू परेशान हो जाबा। चला, अब ठीक है, बोलिन दिन बाटा, तो जौन दिन कॉलेज आया, वही दिन देख लिया, तोहें के कितना परेशान करत है, ठीक बा? बाकी फाइनली 1 घंटा कंप्लीट होए वाला बा, और अब हम निकले वाला बाटी घरे। तुम्हें गुस्सा आता है? नाही, अविनाश को गुस्सा नाही आवत। अविनाश बहुत अच्छा लड़िका हन, बहुत अच्छा बोलत हन, बहुत अच्छा व्यवहार है, उनकर बातचीत बहुत अच्छी है। गुस्सा कहाँ अविनाश का आवत है? गुस्सा तो फाइनली शुभ रात्रि। एकदम आप सब गुड नाइट बोल दा तो हम बंद कर दिए, ठीक बा? यार, एकदम गुड नाइट बोल दे जा। चला ठीक है, शुभ रात्रि भाई, ठीक बा।